अरे जिज्जी, ये दखिनहा कहाँ रहि गई, अभी तक आई नहीं। लागत है बसा छोड़ाई के तब दम लेहैं। पता नहीं का सजत बजत ही इतना भयंकर, जौन सजिन नहीं हुअत ही। सभे जानत है, हाँ, बड़ी सुंदर ही, बड़ा धन है इनके, लेकिन अब आइ जाए चाही। अरे हाँ, कहीं तो रहा कि चलो पिछवे आइत है, लेकिन पता नहीं कहाँ रहि गई, अभी तक नहीं आई। अब कहि देउ ना दीदी कि दखिनहा तू बड़ा देर लगावत हू तैयार हुए महिया, तो हम बड़ा देर लागत है तैयार होई के चले महिया, तो जुरते रिसिया जइहैं कि हम कहत ही यही मेर के। निकरे निकरे तो कौनो मेर निकरे ही मिला है। अब बस आवे और चली जाए तो फिर छुट्टी, देखो कब जाए मिले। अतना दिन से सपरत सपरत तो अब की तो सिस्टम बना है, कैसे चलो नहाए आवा जाए। देख तू जीजी, तनी फोनवा कई के कहाँ रहि गई, नहीं आवत ही, बड़ा देर हुअत है। हाँ देखी कहाँ रहि गई, सही में बड़ा देर हुअत है हो। हेलो दखिनहा, कहाँ बाटी हो? अरे जिज्जी, बस पहुँचही वाली बाटेन, बस आई गएन, थोड़े दूर बचा बाटे, दुइये चार कदम पीछे होबे तुमसे, बस पहुँचही वाली हन एकदम। अरे तनिक जल्दी चली आओ, नहीं कहूँ बस आई गा, वही वाली है तो छूट जाई तो फिर कुल मटियामेट होइ जाई। कौनो मेर तो सपरा सपरा चलइ मिला है, फिर कहूँ मर्दन का मन बदलि गा तो लइ गए और गयू नहाए आयु। अरे जिज्जी बस घबराओ ना, बस पहुँचही वाली हन, आई गए हन। ठीक बा, रखी थे, आओ जल्दी। काव कहीं जिज्जी, कहाँ पहुँची बाटी, आवत ही कि ना आई हैं? अरे कहत तो ही कि आइत है, देखो अब। मानो चाहे न मानो जिज्जी, बड़ी लुसरही मेहरारू ही, हुए चाहे जवन। का ललका, मतलब जैसे तनिक भर उ पावत हो तैसे हमार बुराई शुरू कर देत हो। का हम लुसरही बाटेन? अरे तइमे लेट लपेट होइ जात है, लड़के बच्चे हैं, उन्हें बाझ गएन, तइमे देर होइगा, तो एक खट्टी हम लुसरही होइ गएन। अरे वैसे हम कहन है, तुहूँ बाटी दखिनहा, मजाक करत रहन, हम सुनेन रहा कि पहुँचे वाली हो, तब चिढ़ाऊ ना त कह दिहन, भाई से थोड़ो कहन बाटे तुहैं। चलो ठीक है, आई गए, अब बैठो, बस वही वाली बात है, बैठ जाओ, झगड़ा लड़ाई ना करो, बेहू ना शुरू हो दोनों जनी। अच्छा जिज्जी, जब तक नाई बस आवत, तब तक चलो कुछ बतुआवे जाए। एक बात बताओ, सबे गंगा काहे नहात है? अरे गंगा नहाई कहिया थोड़ू बाटे, हर आदमी नहाए जात है, नीको जात है, बेकारो जात है। बहुत जने तो अपन दुख पाप धोए जात है, बहुत जने रोग धोवे जात है, जैसे अपन जेकरे पहुँच। जिज्जी, पापो धोवे जावा जात है। तब और का ललका, आपन आपन सोच। बहुत जने कहत है, "ई पाप कइलो, ऊ पाप कइलो, गंगा नहाई लेबो, सही होइ जाई।" अरे बहिनी, जे जस रही तेस तेस सोचबई करी। हम तो जिज्जी राम दे कही थे ना, हम कहियो कुछ यही मेर करबई किहन कि मैं पाप धोए परे, हम तो खाली आपन जाइत है श्रद्धा भक्ति से नहाए, बस हम पाप धोए तो नहीं जाए जिज्जी। तोहार का कहे मतलब है? हाँ ललका, तोहार मतलब है कि मतलब हम सब पाप धोए जाइत है? अरे दखिनहा, काहे रिसियात हो? हम थोड़ो जाने गएन कि तू का करे जात हो। हम यह जानी त नहाए जात हो, तू हम थोड़ो कहने कि तू पाप धोए जात हो। देख लो जिज्जी, ये उल्टुआ से बतुआत ही। अब कहबो कि यहूँ लड़ी गई दोनों जनी। अब बताओ, ये हमें कहती पाप धोए जाए कहिया, हम मने पाप धोए जाइत है? अरे दखिनहा, तू फिर शुरू होइ गयू। कहन है कि चुप रहो, यहू ना शुरू हो, लेकिन ना मनबू लागत है। अरे जिज्जी, तू जब होत है तो हम ही का बोले लागत हू, हम ही शुरू भयन है, पहले वही शुरू भई है, हम शुरू भयन है। ई बाटी बगनिए सुनत हू के कहत बाटी कि मतलब हम पाप नहीं किया, हम जे पाप किया होई ते पाप धोए जात होई। हाँ दीदी, तू यही बाटी वही देखत हू, हम इन्ना कहे ना को चक्कर कि तू पाप धोए जात हू, यक्को चक्कर इसे खुल्ला कहे कि तू पाप धोए जात हू। हाँ दीदी, यक्को चक्कर कहन, "हे दखिनहा, तू पाप धोए जात हू।" कहन यक्को चक्कर? हे भगवान, छगड़ी के मुँह तौ नीक उहो बंद होइ जात है एक मिनट खातिर, तोहार दू जन के तो नाहिन बंद होवत है। जिज्जी, अब तुहूँ एहमे ना कहउ, ठीक है? वैसे देखो, दौड़ दौड़ एक चीज कहती कि पाप धोए कहिया, मने बताओ, ई एकदम खुल्ला ऐसे कहि दिही कि पाप धोए जात हैं, हम तो नाहीं जाइत है, तब हम कुछ बोले नाहीं है, तब से चुपई बाटे न, एको शब्द बोले नाहीं गए हैं कि काउ कही हम बोले हुई। अरे नाहीं, तू कहाँ बोली है, तू तो एकदम गऊ ही, तू तो बोलते नाहीं ही। अरे जिज्जी, अब तुहूँ इन्हीं ओरी से बोलबू, हमरे ओरी से तो बोले वाला कोई हइये नाहीं है। हाँ, काहे नहीं? इन्हीं ओरी से तो सब बोलबे करी। मासूम बनी के नाटक किहा रहती ना कि हम बड़ी मासूम बाटेन, हम बड़ी अबला नारी बाटेन, यही के नाता तो सब इन्हीं ओर से रहत है। आई हैं बड़की सती सावित्री नाटक करे, ये पाप धोए नहीं जाती, और सब पाप धोए जाते, ये बड़ी सती सावित्री ही। देख लियो दखिनहा, अब तू ज्यादा ही बोलते हो, ठीक है? जतने सोची थे कि जाए दियो, जाए दियो, पर वसीन हुए, वतने एकदम मूड़े चढ़ी जाते हो अब तू। ज्यादा बोली थे तो का कह लेबू? हमहू कहबे, तुहू पाप धोए जात हो, थोर पापी नहीं हो, पापो तो धोए जाते हो। दखिनहा, तू ज्यादा ही मूड़े चढ़ी जात हो। का पाप धोए जाइत है, हैं? काहे कही हमें पाप धोए कहिया, हम तो तुहे नहीं कहन ना को चक्कर। नाही, इतना देर से तो तू फूल बरसावत ही हमरे ऊपर, तू कहाँ कहियो बाटे? तू तो कुछ कहबे नहीं किहू, तू तो बोलबे नहीं किहू है अभी तक, एकदम जाबा दिहा रही हो मुँह के। अब हमने मुड़ा बना बम्माओ सब जनी, उठ के जाओ इसी से, जाओ अंते बतुआओ, जा भागो इसी से। आई है लड़े वहीं से। अरे चार मनई जात आवत है, ताकत बाटे कि इन्हें दुनो जन का देखो, और ये भिड़ी बाटी दुनो जनी, लगत ही नाहीं है दुनो जनी संघरी आई है कहूँ जात ही। देखत हो जीजी, कवन मेर कहत ही, कहत ही कि तू पाप धोए जाती हो, बड़ी पापिन बाटी हो। मने बताओ हम कवन पाप किहा बाटेन, का एह मेर कइ दिहन? इनके कब्बो किहन हम? सास ननद का मारेन गरियाएन, बाजेन बोलेन, कहियो कुछ किहन? ललका, तोहरे कहे का मतलब है कि मतलब हम अपने सास ननद का मारित है, मार मार के पाप बटोरेन, ओकरे बाद धोए जाइत है, का कहा चाहत हो? आ कवन पता दादा, अपने मन के पाप अपने चिल्लाए। अब तू ही तो कहती हो कि सास ननद का मारित है, उहे पाप धोए जाइत है। अब तू ही जानो कि का करे जात हो, तू पाप धोए जात हो या वैसे नहाए जात हो। राम दे कहित है, एतना झगड़ालू मेहरारू केहू को नहीं देखेन, जेतना ये झगड़ालू बाटी। अब हमेशा मुँह ऐसे बनाए रही हैं, लागी हे भगवान, केतना दुखी बाटी, केतना इनके मुड़े दुख बाटे, कौनो पता ही नहीं। और बात एक एक बोलिहैं कि मुर्दा उठ के भाग लिए। जीजी देखो, इन्हें चुप कराई लियो, दखिनहा कहिया नहीं, अब्बे एतना ज्यादा होइ जाई, एतना ज्यादा होइ जाई कि अब्बे चार मनई नहीं, आठ मनई आई देखिहैं। जीजी का करे देख लिए, अब दुनो जनी लड़त हो, दुनो जनी देखो, हम का करे देख ली? अबहीं तो रिसियान ही हो दुनो जनी, तो अभी जीजी काम नाई है, अभी लड़ लियो दुनो जनी, दुनो जन का आपन उतीन डारो जेतना उतीन पाओ। यही लागे जेतना पाप और करे को कई डारो, सब चलत है यही हूँ, नहाई के धोए उठी। देखो जीजी, अब तू यही में न बोलो, ठीक है? ये कहत ही कि का नाम है, सास ननद का मारत हिन, तब जात ही पाप धोए। मने बताओ, हम कहिया सास ननद का मारेन है? इन्हें देखेन है, अपने छोटकी नंदिया का जौन दुर्गति ही रहा कि का बतावे, आए ही चार रोज खातिर, एकदम से मतलब रोवे लाग रही, आए रही, कहत रही खाना पानी तक नहीं देती हैं। अरे नाही, हम खाना पानी का करे दियत रहन, तू दियत रही, तोहरे किहाँ खात रही, तू ही तो लाए रही हो, तोहरे किहाँ आई के रहत रही, तोहरे किहाँ रहत रही, खात रही, नहात धोत रही, तोहरे किहाँ तो रहत रही रोज। हाँ, हम जनबे नहीं किया हमार नंदी आए रही, हम खाली खाली है मरही खातिर तो जात रहन तोहरे किहाँ, मारी के चली आवत रहन और रहत तो तोहरे ही किहाँ रही वह। देखो ललका, उल्टवासी ना बतवाओ, ठीक है? आए रही हमरे किहाँ तो कहत रही वह कि भौजी हमार का ना है, जब से आने तब से खूब देर के खाना बनावत ही, हमें भूख लग रहा था, मैं खाए के नहीं दिए बाटी, जाने हो? ऐसे मने कोई कुछ कहि दिए तो ऐसे मान लिए? मने ऐसे तो तोहार बूढ़ो कहत ही कि जब से डोला पर की उतरी है तब से सुख से खाए नहीं देती हैं, जब होता तब बजते ही रहत ही हमेशा, अपना तो बाजत ही बजते ही, अब वो का लड़कों से हमरे डटुआवत बजवावत बाटी। जाओ जाओ छापो ना, हमार बूढ़ा ई कुल नहीं कहइ जइहैं, ठीक है? हम अपने बूढ़ा के सेवा करीत है, ई छापत ही तू, तू सोचत ही कि अब हमार पोल खुलेगा तो इनहू के खुले, हमार बूढ़ा हियाँ नहीं ही, जाने? हाँ, तोहार बूढ़ा का करे कोई कहइ जइहैं, एक चक्कर एक बात निकरी है, चार लात पइहैं, तो का करे कोई कहिहैं? तोहार कहे मतलब है कि हम अपने बूढ़ा लात मारित है? नहीं, नहीं, लात मारित है। तू मने अपने बूढ़ा के आरती उतारत हो, अपने बूढ़ा लात मारित है। लात मारो या हाथ मारो, रहइ दियो, खूब जितना मन कहे उतना पाप कइ लियो, ओकरे बाद अगले साल चला जाइए अब गंगा नहाए। अब हमें जाही के नहीं है, तू दुनो जनी जावा चाहे तो चली जाओ, हम जाइत घरे। अरे जीजी रिसियाओ ना, ई तो बात होत रहा, कौनो झगड़ा थोड़ो हुए, ई रगड़ा हुए। हाँ, हाँ जीजी, ई तो रगड़ा हुए, झगड़ा थोड़ो हुए, इसे अपन थोड़े मन मनसान होइ जाता है, वैसे बस टाइमिये न पास होत है, यही नाता अपन होइगा दुइ झुआ का। अच्छा, तो ई टाइम पास होत रहा, हमें नहीं पता रहा ई नए तरीका से टाइम पास होत है। आज तक हम नहीं जानत रहन कि झगड़ो किहा टाइम पास होइ जात है बहिनी। अच्छा जीजी, पता चला कि कितना देर से बतुआवा जात है। अब वो से बात बतुआवा जात तो इतना जल्दी टाइम कटत। अब देखो लड़े लगा गए, तोहरो टाइम कटि गई, इनहू टाइम कटि गया, हमरो टाइम कटि गया आराम से। हाँ देखे वाले, तुहू सबे जान जाओ, अगर कहूँ बैठा है टाइम पास करे के तो लड़ लेबो तो जल्दी पास होइ जाई। अब मार ना करे लागे कहूँ जाई के। हाँ, अपना रहो, अपन यार दोस्त रहिहैं, थोड़े तू तू मैं मैं कइ लिहो, नहीं लठिया भद्दर करे लागो। हाँ, नहीं तो थाना पुलिस को पता चले कि टांग लइ गए। अब ओकरे बाद हमार नाव लियो कि वही जिज्जी बतावत रही लखनऊ वाली कि का कहा जात है, टाइम पास करे खातिर हो झगड़ा कइ लिया करो। और झगड़ा वगड़ा न किहो, करही हुई तो रगड़ा किहो। हाँ, सब देखे वालन कहिया हमें सबके तरफ से नमस्ते, ठीक है। अब हम सब जाइत है गंगा नहाए, तुहू चला जाओ गंगा नहाए आयो।